काका। हाँ बेटवा। पटीदरवा सार काल बहुत चीरेस यार। हाँ यार, हमहू लाग गयो ना। हे काका, हे काका, हे देखा, पटीदरवा हो। का हो पटीदार? बताइए। का भाई सब करता है? कुछ नाहीं। काल तो रामपेलैया के बरतिये में गया है। हाँ। बड़ी लंबी लंबी चीरक हमार अंबानी, अडानी, और का नाम है, का बताओ, का कहत रहे ले? अरे काका, हुआँ तो काल इतना फेंके से सब अनियार होइ गया पूरा। हाँ, बतावा। हाँ? कहे जोर है जानता, तोहरे पीछे हम उसमें खड़ा रहे, बात बात खाली सुनत रहे, जो लंबी इतनी चीरत रहे ना, और ई सब का बाटे? का बा ई सब? का बिंदा? थोड़ा सा लेता ही हल्का नशा बरे। हल्का नशा भी न लेता है। हाँ। आ हुआँ का फेंकत रहे? हम जो ना स्क्रैच पीत है, कानी का, का वो नाम बताए नहीं होगा? हाँ, बतावा इनका। हाँ, ओकर नाम, आ हियाँ यार, तू देसी दारू के बोतल गोलियावत है। कहो काका, ई बतावा, ई हल्का नशा का बाटे? हल्का नशा का बा हो? अरे, इहे थोड़ थोड़ गोलिया। ओ, समझ गए बेटवा, हल्का नशा मतलब 2 रुपये के भांगी गोली बा, हाँ, अबे। बतावा। आ हुआँ बतावत हैं, ब्रांडी पीत, का निका स्कॉच है, आटे ओका पीत, स्कॉच पर जोन बड़े बड़े हीरो हीरोइन पिए जात अब काका जान ले। बतावा, हियाँ झटनिकोर काम करता है, चिंदी चोरई वाला के दारू बोतल के पन्नी बटोरत ह। बतावा। का भाई साहब? इतना ससुर फेंका, हियाँ आइ बिनता है चिंदी। लेमन ब्लू पकड़त ह। से अरे पटीदार। हियाँ आइ बतावत हन कभी। चल सारे। चल यार। सारे, हमरे सबके सामने को फेंका ना गया, तो हाथ चिंदी चोरई देख ली।